आवा जा, आवा जा, 40 रुपया किलो, 40 रुपया किलो, लइ जा जा। जेतना मन का ओतना, 40 रुपया किलो। बढ़िया आम बा, आम मा कउनो कमी नाहीं ना। लइ जाओ एकदम खाए के तो देखो, आम बढ़िया है। अरे यार काका, तू का मोहारे के सामने बैठ के बेचत हव? बजार उजार मा धरे होते तो तनिका बिकाबो करते। हियाँ गाँव गंवड़िया में केहू न ले। मेहररुए राह चलंतु के खरीदे काई रुपया पैसा लेहे रहत ही कि ना लेहे रहत ही हियाँ। अरे भइया, जौन बिकाए जे, बिकाए जे, नहीं तो लइ जाब घरे धर के धरे खइहें। अब बजार हाट ना लइके जाब, दुइ चार झौनी रोज टूटत है तो का करी, ओका लइके दौरी बजार। ऐसे हमरे खाए की गेदहरा है, खाए लेइहें। अउर थोर तार बेच दी, अपन खर्चा बर्चा निकरी। एठे यहाँ दुआर बैठे बैठे कहाँ लइके जाई, इतना हमार चले वाले के हिम्मत ना, नहीं तो गोड़ हाथ पिरात भइया, का करी। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, देखा अमवा जौन बाटे, बड़ा नीक नीक बा। चल तू एक आध 2 किलो लइ लीन जात बड़की जीजी, मन कहत है आम खाए के। कवन अमवा रे, कवन अमवा लेबी? आय ललकी, हो जौन बुढ़ौना बेचत है, दुड़हिया पर धई के। देखत या कै रुपया किलो दियत है? 40 रुपया किलो आम दियत है। बजार मा दुनिया न गांजा बा, एक से एक बढ़िया दशहरी, 100 रुपया का 3 किलो, 100 रुपया का 3 किलो। ये उछिन्नी काटू, 40 रुपया किलो दियत है, 80 रुपया का 2 किलो आम। बताओ, 80 रुपया का 2 किलो। और जौन है 100 रुपया का 2.5 किलो देइहें, बहुत देइहें तब। हुआँ बजार मा 100 का 3 किलो लियो, 3 किलो लियो गोहरउआ। ई दशहरी ना है, ई बहियरी है, हमार घरे है बड्डा बड्डा, ऊपर है ऊपर। का करबू एका लइके? भातार काटल है के, आमे बिना मरी है। इनका तो होटल लो लो जीव का, कहीं पक्का बाय, मीठा है, ई खट्टा बाय, कउनो पता बा हमार? हली हाथ हल के देखे बाटू, एकाठी नीक लगे, एकाठी खट्टा रहे, का करबू? घर लइ जाबू, खराब होए। चार पैसा धरे रहत हूँ ना, तोहरे बहुत कुड़कुड़ी लागत है, बहुत। धरे उठाए ना रहा इस रहत तोहरे। सोचत कब जल्दी खर्चा हुए, अब पाए बाटू ना, दू रोज गए धान लगायो, उससे बाद ऐसे पाए हो, तो उ धरा धाई ना जाता। अरे ना धाई जात होए, हमें बतावा, हम लावा धाई दी, सिर्फ जिद्दी कहूँ, लइ जाए के। चार दिन बाद जौन है कउनो काम लागे पैसा के ना, 1 रुपया ना रह जाए लगे, 1 रुपया रह जाए सारे का। मुला इनके समझ में कुछ हुआ आवत नाहीं ना, इनके समझ में कुछ हुआ आवे। जा रह जाए बड़की जीजी, तो चिल्लाए लागत हो, चाही लिया, चाही ना लिया, जा। हम तो वैसे कहत रहन कर, का पता बड़की जीजी लिया कर, मुला तोहार तो मना नहीं कहता, तो रह दिया, जा, ना लिया। भतार काटा हो, चिल्लाई ना तो का करी? अब वही मरे जो एक सिकहुला आम बुढ़ौना लावा रहा, चोरा के खाई हो बुढ़िया खाए से, तो तोहार पेट ना भरा है, तोहार लुलु लुलु जीभ करत है जौन, काहे को लुलु लुलु करत हो? का बटुअरे रहा जीभिया, बटुअरे रहा नहीं तो खुरपी लइके ना खोद के निकाल लेबे जीभिया, छुट्टी पाई जाबू। तो लुपुर लुपुर करे से छुट्टी होइ जाए तोहार जीभियो, जौन बाढ़ी रात हाथ बड़े के जीभ लाठी मारत है, है नहीं तो। रिस ना लगवा ओकरा, जान लियो, ललका ना, भतार काटो नहीं के। अरे या बड़की जीजी, बड़की जीजी हो, हे बड़की जीजी सुनतिया हा, बताई ना, हमरे कलुआ कहिसी, मम्मी हो जातिया धान लगावे, पैसा पायु, तब अमवा लेहे आयु हमरी ता। अब बड़की जीजी कहत हो तो 1 किलो अमवा लेहे चली, लड़िका आए मंगाई बा 40 रुपया के। अब ललका जीजी तो डांटत हिया, लेकिन हमरे डर लाग रही, ऐसे बहुत डरा डरा तुमसे पूछे नहीं। बड़की जीजी कहत हो तो अमवा लइ ली 1 किलो। भतार काटो नहीं के। अबहीं तक जनी कालिन रही, ये काल होई गई। बेटवा के ओढ़र करे लागी। खाद दवा अपन मन कहत है, जीव जात है, जीभ लाठी मारत है। ओढ़र बाय बेटवा के देखत है भैया बहिनी यार। हमरी देउरान के दफा, ये पाई जाए 100-50 रुपया, लगे धरे रहे, तो यही जान लिया बहिनी कि इनसे धरत उठावत नाय बनते, कि धई उठाए लिए कहूँ, सीजे रहे, वका तुरंत भुट्टी लेइहें, ये दुकान पे जमा कर दिए, दुकान पे, बैंक में ना ले जइहें जमा कर, वका दुकानिया पे जमा कर दिए, छुट्टी होइ जाए, फुर्सत हरदम, हरदम की ताई, बैंक में धरत तो हुआ कि हाँ मिलू जे, बोले दुकान पे धरत ही एकदम से छुट्टी कर दिए थी वका, कबो मिले न रहे। यस, यहाँ है। अब बतावा, बेटवा कहे रहा, तब कहते हैं आम खरीदे। अब चलिए इनकी तक घुंघुट्टा हो ताई। एक जनी तो बोल बार बार आके कौनी खान समझा देन, एक घुंघुट्टा हो बेटवा का ओढ़र के दिए। कि तब उठाई ढेर कौन पातर पातर सूट कुनी, मारा ता लइके चल इनका भतार काट इनका। आम खाई लिया, घाई जाए। ये बड़की जिज्जी अब गए पे कलुआ नंगई करे, यही ता कहत ही नहीं, कही तो वही तना, चाही लिया तू, आ चाही ना लिया तू। हम तुसे एक अखरवा न कहित आम इमली खरीदे का, आ हमार जीव ना जात है खाए का। लेकिन हमरे कलुआ, अतनी सीजन बीतत है, कहिए से आम बिकात है बाजार मा, कहियो न बाजार से आम आवा, न हमार बेटवा खाए के पाइस। ऐसे हमार कलुआ कहिए से मंगावत है बड़की जिज्जी, यही से हम तुमसे कहत है कि 1 किलो अमवा लेहे चल तू। चला भतार काटी नहीं के, चला बहुत तार सबका जीव निकसत है आम एक टाइम, तो चला खरीदा, चला खरीद के लइके चला घर का। चला अब बूढ़ा देखे तो बार बुतइहैं, ऐसे सुलगतिन रहा थी, खाब पियब पहिनब ओढ़ब बैठब पहुड़ब ना देख मंगती, वैसे अमवा के ना देख मंगिहैं। अब बूढ़ा जर के हो जइहैं गरी के गोला एकदम से, ऐसे जरी जइहैं कोयला की नाईं, एकदम राखी पाती हो जइहैं जर की। जब खाब पियब ना देख मंगती, तब आम इमली देख मंगिहैं, लड़का का देख मंगिहैं, ई लाग दिए, ला चला लइ लिया, जब कहती नहीं है बेटवा का ओढ़र करती है तो चला लिया। फिर बड़की जिज्जी चला लइ लिया, वहाँ तो चला जाए घर का। चला। हे बाबा हे, अमवा कैसन दियत हा? हाँ बाबा। चला काका, हम तो जानन यक्को ग्राहक ना अइहैं यार तोहरी दुकानी पर, लेकिन चला दुइ तीन जनी आइ गई, बिक जाए कुछ 2-4 किलो अमवा। ससुरऊ नहीं के, तू का चाहत रहू कि हमार अमवा यक्को न बिकाए? यही डुड़ुहिया पर बैठी थी रोज, रोज 100, 200, 300, 400 का आम बेची थी। आ कैसे मान ली कि हमार आम न बिकाए आज? बेचब तो हइये अमवा। अरे अब शुरुआत होत है, मजे मजे एक जने लेइहैं, दुइ जने लेइहैं, तीन जने लेइहैं, ऐसे लेते लेते अब 2-4, 10 किलो में खतम होइ जाए। ई सइगर है, सइगर ना है, और कम होइ जाए तो अब घरे से ले आउब जाब, का दिक्कत है? कोठरिया में मारे आम के गंजा पाए। ये दादा, हम काहे का कहित है तोहार अमवा न बिकाए दादा? हम केहू का नीक ना सोचित ना, त केहू का खराबो ना सोचित कि खराब होइ जाए। हम तो ई कहत ही कि हम तो जानत है न बिकाई, लेकिन तीन जनी जात रही, लौट परी अमवा के ताई, इलावा खरीद ली। ससुरऊ, हम जानत ही कि सारा दिन यही बेची थी अमवा हम रोज यही बैठ के, तो बिकात है तो आज कैसे न बिकाई? तू का हुआ बानवी पढ़ लिया थे? तोरे तुम वही हम दिमाग में गोंजा करत है कि आज इनका अमवा न बिकाई। वो तो दुनिया भर का अनाप शनाप बकत रहे हो, दादा तोहार आम न बिकाई। अब बिकाई कैसे ना आम हमार? बिकाई तो हइये, अब देखो। अच्छा हे बाबा, दियत हुआ तो दइ दिया, नहीं तो फिर जाई। आपस में दू जने बतलात हो का जनी काव काव, एह मनई का सुनता ही नहीं ना, कब से गोहराइत है, बाबा आम दइ दिया, आम दइ दिया 1 किलो, तौलता ही ना लगला तौले दी। अरे, अरे, नाही दादी, दीत है दादी, अमवा तौलित है। ई ससुर कहत है, तोहार अमवा न बिकाई। वह मैं ससुर को बोले लागन, बताओ, हम यहीं से रोज आम बेच दीत है, हमार आम सब बिकाई जात, हमार आम कैसे न बिकाई? दादी, कै किलो दी? हाँ दादी। छिन्नी काटू बुढ़ौनू हैया कटऊ नहीं के तोहार नास होइ जाए, तुहका भगवती माई लइ जाए। तुहका हम दादी देखाइत है रे बुढ़वा, तुहका हम दादी देखाइत है। बतावा ले बहिनी, हम इनका दादी देखाइत है, अम्मा देखाइत है, अम्मा इनका, हैया कटऊ का, हमका कहत है दादी। अरे त चाची न कही, दादी न कही, त काव कही, काव कही भाई तुहें सबका हम? अतरी मोट बाटू, भैंस हस बाटू, तुहका दादी न कही त और काव कही? तुहका काव कही बताओ? दादिन कहे लायक तो बाटू, बेटवा पतुआ वाली होई गयू, तू दादी ना आयु का हुआ? चाची आयु, भौजी आयु हमार, भौजी आयु। तुहका घुड़कहवा धइ लिया भगवती काटू नहीं के। हम तुहका दादी देखाई थी, हम तुहका भौजी देखाई थी। ऐसे करबो, ऐसे कहबो तू, तो आम बिकाए भा, बिकाए भा उछिन्नी काटू, जाते उठा ले जा बिना आम पैसवे देहे, सब अमवा तोहार उठा ले जा। का करे कहो दादी हमका? अरे भाई, तू कैसे कहो हमारी बड़की जीजी का दादी? हमार बड़की जीजी दादी लागे, तू का दादी देखाती है? तू और कुछ नहीं कह पायो, तू दादी लागे, तू का पे बुढ़ऊ ऐस बाटे, तू का पे बाबा ना कहती, कहती, "हे लौंडवा, आम दे दे," तो तुहे कैसे लागत? बतावा, तुहे कैसे लागत? वो तो तू का बढ़िया प्यार से कही, "बाबा आम दे दिया।" ये कहत है, "हे दादी, कै किलो लेबू?" इनके दादी लागे। अरे उमरिया किंचा देखे जा करो, कौने खान के के बाय, वही हिसाब से गोहरावा करो। हवानी पर जाए, कहन 1 किलो अमवा लिया तो चली, ये बड़की जिज्जू का जनी का, जौन है झगड़े करे के मूड में 24 घंटा रहा थी। अहुए, का दादी कह दी तो दादी होई गई, मुला लड़ाई ठान के चला थी लड़ाई, बड़की जिज्जू का मनाए ना, झगड़ा करे पुतारू है जहाँ रही है वहीं। अरे हम ना जानत रहे, ई मोटकी मेहररुआ अतना झंझाकाल होइ गई दादी कहे पर, नहीं तो हम ना बोली त दादी, हमें का पता, हम तो कहन तरी मोट बाटी, काव कही अनका हम, इनका फिर दादी कह देन, जौन हमरे समझ में आवा ओका कह देन। अब एकरी ताईं काहे तने जोर गुस्सा नहीं है। लिया अमवा लेहे जा तौल दी, ले तौल ली अमवा लेहे जा। तोहार अमवा नहीं, तो तोहार इमिलिया लेबू छिनी काटू, तोहार अमवा ना लेब बुढ़ौनू, बुढ़ौनू सुढ़ौनू, जा तही चली जा। हे रे चल, ललकी दखिनही, भतार काटू, यही से कहत रहेन, आम इमिली न दियो, एक तो दादा के भाव देत है, दूसरे जौन है, बोले का तरीका नहीं ना, बोले का। के बोले का तरीका नहीं ना, बोलत है का जानी कैसे, अलबी तलबी, जैसे जान पर दारू वारू पी के बैठा रहा, दारू वारू, बुढ़ौनू नहीं के, यही सौरभ तोहार सबही ले ले, सबही ले ले आम, जैसे तोहार बेचाई बा, वैसे ओकर खरीदाई रहे, घबरा ना, तोरी बुढ़ावा के भला करे। ए बड़की जीजी, बड़की जीजी, अरे अमवा लेहे चला तो चला, गुस्सा ना। का कहू, का कहे घुंघुटा भतार काट, अमवा नहीं, अब तोहरे भुइयां में चार दाई मुड़वा पकड़ के झोंटवा लड़ाउब, बस तू खा लेबू चार आम और पक्का पक्का। भतार काट, कहत ही चला घर का, तो आमे के ऊपर कोई खड़ी हुआ तो दुआला बाई ना भाई दुकानी पर से ओकरे, आमे के लग से। नहीं चलो चुप्पे घर का, जब कहि देहन आम न लेबे की दुकान तो कहि देहन न लेब। अब चाहे जवन होइ जाए, आम न लेब। चाहे आम इमली लियो, और चाहे खाओ, चाहे ना खाए, कलुआ उछिन्नी काटा, लेकिन आम का तो आज के डेट में ना चले घर का।